बहिनी, चलू अपने सब चली नैहरे अपने घरे। ये जब अकेले परिहैं ना, अकेले बनाइ के खइहैं, तब वही लागे इनके पता चले। हाँ, हाँ, जा मोटकऊ, जा, जा अपने नैहरे, निकल लिया कल्ले मा। दोबारा हियाँ देखाई ना पारिबू। तो जात है जीजा, टाटा बाय बाय। अरे, अरे सरुआइन, तू कहाँ जाती हा? अरे तू ना जा, तू रुका यहीं। एका मोटकी के जाए दिया, करे ज्यादा चर्बी चढ़ी गवा बाय। जाए दिया सरुआइन, जाए दिया एका मोटकी का। और तू रुका यहीं, तुहे ना जाए के बाय। नहीं बहिनी, नहीं, रुका उका के नहीं, नहीं है। चलो, चल तहूँ चल हमरे साथे अपने घरे। अरे सढ़ुआइन, हम तो कहा थे तू ना जातिउ, तू यहीं रुकतिउ ना, का फालतू हुआँ परेशान हुआ दिया। हाँ, हुआँ नैहरे में जाबू तो कुछ खाए पिए के पउबू ना, हियाँ रहबू तो तोहरी तो हम हरदम चाट, चाउमीन, बर्गर, टिकिया कुल लावा करबे। नहीं बहिनी, चल, चल, चल हमरे साथे, इनके कहे माई सुनत है। अगर हियाँ रुकी गए तो तुमसे इहे बर्तन वर्तन मंजवइहैं, झाड़ू पोछा लगवइहैं, खाना बनवइहैं, चाट ना चाउमीन ला के दइहैं तहिका। हाँ दीदी, सही कहती है तू बतिया। इनके पलझान ना आवे के बा बहिनी, यहीं रहे अकेले, यहीं मरे। चलो अपने सब चली नैहरे मा। कहत है सढ़ुआइन, हमार माना तो यहीं रुकी जा तू, फायदा में परबू। आ नाहीं तो अगर जहाँ चली गए नैहरे तो कुछ खाए पिए के पउबू ना, ना चाटे, ना चाउमीन, ना बर्गर, कुछ ना पउबू। एक मारा तुमका समझाए देत है सढ़ुआइन, तू जा ना, यहीं रुका, एकरे मटकी के चक्कर में ना पारा तू। रोजे बढ़िया बाजारी से लावे तो चाट, चाउमीन खूब तीर तीर बनवाए लावे, पानी पूरी ले आवे, बर्गर ले आवे, और यहीं घरे बढ़िया चाट, चाउमीन खावा जाए मजे से। जानू सढ़ुआइन, मजा आ जाए अपने सबका, यहीं रहबू तो फायदा में परबू बढ़िया। जाए दिया एका मटकी, जाए दिया। नाही बहिनी, इनके कहे माई सुना, ये पलझावत है तहिका। पलझाए ले रही है तो जान ले तू कहे परेशान कर देंगे कुल काम करावत करावत। इनके पलझाए माई सुना तो झूठे मूठे कहत है। इतना दिन होइगा कहियो लइके आई चाट चाउमीन, तो इन खुदे भी खाती है। बताओ बहिनी बताओ, इतना दिन होइगा तहिका आए, कहियो लइके आए हैं चाट चाउमीन तोरी पे? अच्छा दीदी चला। हाँ चलू रे बहिनी चलू, चला साइकिल चला रे, अब संझा ले पहुँच जावा दे अपने घरे। हाँ चला दीदी। अरे कुल तो ठीक बा, करे मोटकी हमार साइकिलिया कहाँ ले जात है रे? का कहा था साइकिल? किस तोहार साइकिल? तोहार साइकिलिया था कि हमार साइकिलिया? साइकिलिया दे रहे हमार बाबू बियाहे मा, जाने कि नहीं? साइकिलिया हमार आटे। चल आया है हमार साइकिल का मालिक बने। चल आया है हमार साइकिल लिए। ई साइकिल हमारे बियाहे मिली रही, हमारे नाव भाई, हमार साइकिलिया है। हाँ, हाँ, मोटका, काहे ना, काहे ना। साइकिलिया के बैनामा लिखवाया ना तू अपने नाव। जो मार के सुन लिया कान खोल के, साइकिल हमका दहेजा मिला रहे हमरे बियाहे मा। ई साइकिल पर पूरा हमार हक बाटे। हे अलखा, दहेज मिला था दुलहिन के साथे, आ दुलहिन जहाँ रहे वहीं दहेजो रहे। हे चलो बहिनी चलो, अपने सब चलिए, नहीं तो अपने सबका लेट हो जाए इनके बाझावला के चक्कर में, यही बाझी रह जावा जाए। अरे झिनकुआ के माई, वो साइकिलिया बिगड़ी बाय जे। चला तो नाहीं नीक साइकिलिया, कोई पंडिलिया वंडिलिया खराब होइ बा, हंडिलिया वंडिलिया सब। ये बहिनी तो चलू, चलू, इनका कहा दे जमन कहा था है। अरे झिनकुआ के माई मानती काहे ना है? अरे सढ़ुआइने चलाए ना पाए वो साइकिलिया, वो होइ गवा खराब साइकिलिया, चले ना। हाँ, हाँ, तू रहाई दिया, रहाई दिया जमन खराब हो, बजाने की ना, अब हम सब राही बनवा लिए रह कहूँ। अरे कहा था साइकिलिया ठीक नाहीं ना, चला तो नाहीं ठीक से। वकै हंडिलिया वंडिलिया खराब होइ गवा बा, मुड़ा त नाहीं हाली से। अरे कहूँ राही वाही में ट्रक वरक आवत रहे तो ब्रेकियो न मार पाउबो, घुमायो न पाउबो कौनो वारी। कहूँ ट्रक वरक से टक्कर मार देना तो वहीं पचनी होइ जाबू दोनों जनी, जाबू मारी। ए चल त बहिनी, चल इनका कहे दे। अरे मोटका तू माने वाली ना, यहाँ अपने तो मारा बाई करबू, ऊपर से सढ़ुआइनिया को लेके जाबू साथे नमा। अरे सढ़ुआइन, अबे तोहर बियहवा त नाय भवा बाटे। मरी बारी जाबू कहीं राही वाही में कौनो टक्कर वक्कर मारी दे तो ऐसे चुड़ैल बनी के टहरबू चारी बारी। ओझा ओझा पकड़ पकड़ तोहर झोंटा वहीं पटकिहैं चारा दाईं पटर पटर। अरे मोरे मैया रे, अरे दीदी, हमरे बड़ा डर लागत बा। ए दीदी, हम ना जाबे, हमरे बड़ी डर लागत बा। अरे बहिनी, त काहे डराती है एतना? कुछ ना होए बहिनी, कुछ ना होए। हम जब तक जिंदी है तोरे साथे कुछ होए ना दिया भाई। अरे बहिनी, त बियाहे का अपने चिंता ना करू, हम तोर बियाह जल्दी में करवाउब। चल आज अपने नैहरे चली, आज तोर बियाह ठीक से करवाई। आए दीदी, पूरा हमार बियाह करवाई देबू? तब तो चला दीदी, चला, चला फिर। हाँ रे बहिनी, तो अपने बियाह का टेंशन ना ले, चल आज तोर बियाह ठीक से करवाई दी। हमार का उपाय? आई शादी बियाह तो हमारे बाएं हाथ के खेल आटे। ए दीदी, तब तो ठीक बा, चला दीदी, चला फिर। चला, आज माई से बात कइके तो के तोहार बियाह ठीक से कइ दिया जाए। अरे झिनकुआ का माई, साइकिलिया छोड़ दे रे, बहुत खतरनाक साइकिल बिया उ, खराब होइ गवा बाय। साइकिलिया तो हम छोड़ब ना, होइ जाए चाही जवन। अब और तब और, जतना भी सामान हमरे बियाह में गिरा रहा है, सब सामान उठवाए ले जाब, सब ढोवाए ले जाब। एक ठो बुक कइ दिया भाई डीसीएम, वही डीसीएम में कुल भरवा के लेके चली जाब अपने घरे। थरिया लोटा से लइके कुल बर्तन तक ले उठाए ले जाब अपने घरे। एक सामान छोड़ब ना हियाँ। आजे चलत हई अपने घरे, अपने भैया से कह देबे, एक ठो डीसीएम बुक कइ दइहें। अब अइहें, जतना भी सामान बा, एड बेड, अलमारी, और तो और बेड, बिस्तर, रजाई, गद्दा, फ्रिज, कूलर, एसी, सब ढोवाई लेके जाबे, सब ढोवाई ले जाबे अपने भैया से। एक्कौ सामान छोड़ब ना हियाँ कि एक्कौ सामान छोड़ी तोहरी ताईं। अरे झिनकुआ का माई, सब सामानवा पुरान होइ गवा बाय रे, का करबी लइ जाए के बा का सब? अब वैसे भी कुल सामानवा तोहर बाप थोड़ा ना देहे रहे। अरे उ तो सब आचर धराई पर कुल मिला रहा है। हमार चेहरा, हमार खूबसूरती देख के सब गांव का जतना मनई, जतना मेहरारू रहिन, सब हमरे खूबसूरती का देख के हमका सब सामानवा दिहिन ही। अरे अरे, बड़ा आया खूबसूरती वाले, यनकइ खूबसूरती देख के कुल मेहरारू देहे रही सामानवा। अरे कहियो शीशा मुंह देखे रहे आपन? बानर जैसा मुंह बाटे, चला है खूबसूरती बतावे। मोटका कहत है जबान संभाल के बात करिए, का हम बता दियत है, हाँ, नहीं तो अब फिर कूटे लागे यही पाला भाई। आवा, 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 मारा तो देखी कैसे मारा थे, देखी तोहरे केतना दम बाटे। आवा, आवा, देखी तो आवा, अब की हमार बहिनी बा हमरे साथे। ऊ तो धोखा से हम पिछली बार अकेले पड़ गए रहन है, जब नहीं रहा हमरे साथे, तब तू बाला भाई कुछ कचरे रहे हमका। नहीं तो अगर हम पाए गए होते ना तुका, ऊ कचराई कर देते ना, ऊ कचराई कर देते तो तू हूँ याद कर दिया फिर। हाँ, तब पता चलत कि हमार मेहरारुआ हमका कचरे रही, लेकिन तब बची गया वही दिन। अगर तुमका वही दिन पाए गए होते ना, तो गिराए के वहीं कचरी कचरी मारते ना, तो हमरे साथे धोखा हो गए, पड़ गए रहे ना अकेले ना। हाँ, हाँ, मोटको, हाँ, जा भागा, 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 यहाँ से बहुत जल्दी भागा, हमार खपड़ी ना खराब करा ही, हाँ। जात हइये, काहे ना जाब, जात हइये, हम हियाँ सब की नहीं लागबा तोहरे खपड़ी चाटे का। और हम कवन तोहर खपड़ी चाटत है, खपड़ी तो तू चाटत है हमार। चलो रे बहिनी, चलो, साइकिलिया बढ़ावा गवा। हाँ, चला दीदी, चला। आवा बैठा दीदी, साइकिलिया पे आवा बैठा। हाँ, चल बहिनी, बैठा थई। अब बहिनी, इहे सामानवा थोड़ी का ज्यादा लागत बा। ओवर लोड तो ना हुआ बहिनी? अरे नाहीं दीदी, कुछ ना हुआ यार, साइकिल चलावे हम बहुत अच्छे से जानी थी। अरे वाह हमार बहिनी, तब तो बढ़िया बा। हाँ, आवा बैठा दीदी, आवा बैठा। बैठ गई दीदी नीक से? हाँ रे बहिनी, हाँ, हम तो बैठ गए ठीक से, बैगियो ले लिए है। तो चली दीदी अब। हाँ, हाँ, चल बहिनी, चल, हियाँ रुके का ना, ना 1 मिनट। सीधे चला वहीं नैहरन में रुकियो। हाँ, हाँ दीदी, ठीक बा। अरे सढ़ुआइन, साइकिलिया बचे ना, दागी जाए, दागी, जवन हाथी बैठा है यहाँ पीछावा। ये लखा झिनकुआ बापा कहा थे जबान संभालिन के बोले, हाँ, लेका हम बताइ दिया था। ना तो बापा जात जात यहीं कचर के जाबा तो है। अब है जाबा तारा हाथी, हाँ। अरे दीदी! का भा रे बहिनी, का भवा? अरे माई, माई हो। अरे दीदी, का जाने कैसे साइकिलिया उल्ली जाती बा। लोड ज्यादा है का बा, का पीछावा लागत बा? ओ ही रे हमारी मैया, उल्ली होई जाती बे। हाँ दीदी, हाँ, लागत बा ऐसन। अरे उल्ला होए न जाए तब और का होए, जब हथिया बैठी बा पीछावा तब और का होए? अरे मोरी बहिनी, अब का होए? अरे बहिनी, हंडिलवा संभार लगावा, हंडिलवा। अरे दीदी, संभारत है और कैसे संभारी? 50 कुंटल के हाथी बैठा नहीं है तो उलरे ना तब और का होए? अरे दीदी, अब का करी? यही के मारा पहिले न बताए दिए कि साइकिल ना लाई जा, साइकिल बाई बिगड़ी, लाई चलाए ना पाउबो, लेकिन नाय, लाई जइहाँ त लाई जइहाँ, चाहे जैसे लाई के जइहाँ ये मटकाओ। जब कहा सुना नाय माने वाली है दोनों जनी, त जा, जा लाई जा, कहूँ रास्ता वास्ता में, रास्ता में कहूँ ट्रक वरक मिले ना तो वहीं कह दे पचनी, जा, जा मारा ट्या ट्या फुस्सा हुआ, कम से कम तोहरे दो जनी से छुट्टी तो ना मिले हमें। हे भगवान, हमार सुन लिया, हम तो मनावत है कि कहूँ रास्ता वास्ता में ट्रक वरक मिली जाए, ट्रक वरक कौनो ठोंक दिया लाके ही साइकिल में ना, मर जाए हन, छुट्टी मिले हन से। अरे बहिनी, का करी रे, का करी? यही बेगे तोरे मुड़वा धई दी का? लोडवा बराबर होई जाए तई हा। रह जा, रह जा, हम बतावत है, रह जा। अरे दीदी, ई का कर दिया? ई का कर दिया दीदी? हाँ, हाँ, अब वहीं का ठिकान। का भा बहिनी, लोडवा बराबर भा कि नहीं? अरे दीदी, अरे दीदी, हमार गटइया टूट जात बा। उतारा दीदी, उतारा, बहुत जल्दी उतारा बेगिया हमारे मुड़वा पर से। अरे मोरी मैया, गटइया टूट जात बा। रह जा बहिनी, रह जा, उतारा थाई, उतारा थाई। अब सही भवा बहिनी, अब सही भा? हाँ, ठीक है बाई दीदी। चल बहिनी, तो फिर चल, चल हाली से पहुँचा जाए नैहरे अपने सब। बस 2 घंटा लागे, 2 घंटा में पहुँच जावा जाए आराम से। अरे मोरी मैया रे, जौने झाले में बझाई दीन दीदी। अरे बड़की जीजी, ये कहाँ के तैयारी होती बा दादा? कहूँ कमाए वमाए जाती है का? बैग वैग लइके। अब काहे मुँह लटकाए हो ललका जीजी? कमाए धमाए ना जात है, दखिनहू जात है नैहरे। नैहरे जाती है बड़की जीजी, दूनो जानी? का करे के नैहरे जाती है जीजी? का भवा हो जीजी, कौनो झगड़ा वगड़ा होई गवा का? का करे घर छोड़ के चली जाती है जीजी? अरे दखिनही, तैसे का बताई, हमार एतनी निर्गित होई गवा, एतनी निर्गित होई गवा यही घर में कि हम केहू से कहै लायक नाई है। अब बतावा ले, यनके हम एतना आदर सम्मान करी थी, एतना मानित जानी थी, एतना प्रेम करी थी, एतना सेवा सत्कार करी थी, लेकिन ये हमका कुछ जानबै समझबै नाई करते। हमार एक्का पैसा के वैल्यू नाई करते हैं। जब देखा तब मारा पीटा करत है हमका, खूब मारत है हमें, खूब। ओ या बड़की जीजी, तू एतना मोट टाँठी वैसे यहाँ तू बड़काऊ से ना जीत पावती तू बड़की जीजी। अरे दखिनही का बात है? अरे दखिनही, हम तो सती सावित्री मेहरारू है यनके। हम अपने पति पे कब्बो हाथ ना उठाए सकी थी, यही मजबूरी का फायदा ये उठाई लिया थे हरदम। खूब मारत है हमें। अरे मेहरारू के जकटाए मारि काव दिहन धीरे से, चली यहाँ दखिनाही से बतावे। अब वैसे पहिले तू हमइ केतनी दाईं मारे हवा, का तू भुलाइ गयू एतना हाली से? अब का कह दिहा, सती सावित्री हुआ, तोरी मेहरारू के सती सावित्री हुआ है। अरे बड़काऊ, काहे के कचाहिन करे यहाँ? काहे बड़की जिज्जी के जियरा का नरक करे यहाँ बड़काऊ? कहा था छोटकी बोले ना, तै बोले ना, एका हम बताइ दिया था यहाँ, नाहीं तो हमसे बुरा केहू बाई ना, एका जान ली। एनका मोटका तो मारे नहीं है, अब तुहूँ का मारी मारी गिराउब बनाही तो, हाँ। अरे बड़काऊ, काहे एतना गुस्सा था, काहे एतना ऐंठा था? हम तो कही तो बड़काऊ की गुस्सा थोपि दिया, आओ जिज्जी का रोक लिया। रोक लिया बड़काऊ, रोक लिया बड़की जिज्जी का, नहीं तो बहुत बुरा पछतावा, एका जान लिहा। जब अपना से बर्तन धोवे, मांजे का परे, खाना पीना बनावे, खाए का परे, तब वही लागे पता चली जाए तोहार। अबहीं तो तोहरे ना समझे में आवत बा, जब बड़की जिज्जी चली जइहें, जब तुहका करे के परे अकेले ना, तब तोहरे समझे में आए, अबहीं तो ना समझे में आए। आजा घुघुटा, तू हमका ज्ञान दिए के रहाई दिया, तोहरे यस ज्ञान हमरे पीछे पड़ आए हैं, जानियो। रही बात बर्तन मांजे धोवे का, खाना बनावे का, तो हम उ सब कइ लियब आराम से। वो हमार कुल मा हम पाछे ना है, उ सब सीखे है, 2 मिनट मा कइ के बाहर कइ दियब की। अरे बड़की जिज्जी, अब का कहबै करी, जवन कहा बाटे, भैंस के आगे बीन बजावा, अब भैंस खड़ी पगुराए। अब हमार त काम रहा समझाउब, हम त समझाई हन बड़काऊ, अब तोहार जवन मन कहे तवन करा। जात है जिज्जी हमहू अपने घरे। हाँ, हाँ, जा, जा, भाग लिया कल्ले मा, कल्ले मा भागी लिहो, दोबारा देखाए ना पारियो हमरे घरे मा। तोहार हियाँ जरूरतो नाहीं ना हमरे घरे देखाए पारे का। अरे हम तोहरे घरे झाँकइ नाहीं आई, जब हमरे जिज्जी न रही है त का करे आउब तोहरे घरे? का तोहरे घरे लड्डू बटत बा, लड्डू लिए चली आउब? हाँ, हाँ, जा, जा निखरा खसका हियाँ से। हाँ, अरे हमारी मैया, अरे दुल्हनिया, ये कहाँ का तैयारी बनी बाई रे? साइकिल पे बैठ के जाती है। हमरे सब जात है अपने घरे, और कहाँ? हमरे सबके घर दुआर है ये ना नहीं है, जात है अपने माई लिखिया रहा जाए। अरे माई बहिनी, का होइगा बा दादा, का होइगा, काहे के चली जाती है दोनों जनी? अरे बूढ़ा, जब तोहार बेटौना घर में रहे थे, तब भर तो रहबे, हमरे घर दुआर है ये ना, का रही है? सब तो तोहार है, तोहरे बेटवन का आटे। हम का हियाँ बनवाए दे है, कवन हमार बाप कमाए के दे दे हैं? अरे दुल्हनिया, काहे ऐसा कहती है तैं? अब तोहार शादी बियाह भवा बा बहिनी, त काहे न रहे तोहर घरा? तोहरा घर आया, यहीं रहा बहिनी, जा ना कहूँ। नाही माई, अब रुका ना हमें, हमका ना रुके के बा हियाँ, 1 मिनट न रुकबे। जात है अपने घरे हम। यहाँ हमार घर दुआर नहीं ना, जहाँ हमार घर दुआर बा वहीं जाती है हम। अरे घर छोड़ के ना जाओ, कहीं घर न मिलेगा, हम जैसा कहीं आपको बुढ़िया न मिलेगी। घर छोड़ के ना जाओ, कहीं घर न मिलेगा। दुल्हन, घर छोड़ के ना जाओ, कहीं घर न मिलेगा। अरे जा माई, तै काहे परेशान हुअत है इतना? तै का परेशान हुआ, कौनो जरूरत नाहीं ना। अरे बनवारी बेटवा, अरे बनवारी बेटवा, रोक ले, रोक ले दुल्हनिया का, ना तो खाना बनवा के बनाए के खवाए अपने दुइ जने का। त चुपाई मारे रहो माई, चुपाई मारे रहो, जवन हम करते तवन करे दे। जाती बा मोटकी, जाए दे। इनके मोटका के ज्यादा नखड़ा आवत बाई ना, जाए नइहरे, वहीं रहे, नखड़ा देखावे आपन। न कहीं नखड़ा देखे का हमें शौक नहीं लागी बाई, जाए वहीं आपन नखड़ा देखावे नइहरे मा। बहुत सहन इनके मोटका को, बहुत सहन, लेकिन अब चुप ना बैठब हमहू। जाए मोटका आराम से, जाए वहीं नइहरे मा बैठे, वहीं मारे काटे। अरे भैया मानी जा, रोक ले, रोक ले दुल्हनिया का, कहाँ जाए बेचारी। अरे माई रहाई दिए, देखा थी अपने बेटवा के सोच, इन्हें कई सोच कैसे बाटे। ए माई, इतना दिन हो गए, जब अब तक नहीं सुधरे, तो आगे कवन पता बाई। अब ये सुधरी नहीं सकते माई, सुधरी नहीं सकते, ऐसे रही हैं। क्या दुल्हन, ऐसा ना कहा भाई, ऐसा ना कहा, रुकी जा, जाना। नहीं माई, नहीं, हमरे सब जाती, हमें सबका जाए दिया। ए माई, हे, आगे से बगल हुआ, बगल हुआ, तो दबाएंगे भाई, हाँ। अरे भागा बहिनी, नहीं दबावा बाकी ही कह देबू हमका पता नहीं। जात ही हम अपने थाने पावाने। हाँ, हाँ, जा भागा, भागा यहाँ से, बहुत जल्दी भागा। तोहर कौनो काम आई नहीं है। जात है जीजा, नमस्ते। ए, चलो रे बहिनी, चलो। अब देर ना करना है, तो अपने सबका हो जाई, जात, जात, जात। चलो भाई जीजा, टाटा, बाय बाय। अरे सढ़वाइन, हम तो तुमका रोकत ही रहन, लेकिन जात यहाँ तो जाए, अब जाए वाले के रुआ का पाए बाय। ए, चलो रे बहिनी, चलो। रहा देन से टाटा पाटा करेगा। हाँ दीदी, चलो। अरे बहिनी, ई तो ट्रेलर रहा है, पिक्चरिया तो अबहीं बाकी न बाय। लेकिन बहिनी, वीडियो में आगे बढ़े से पहिले अगर आप लोग हमरे चैनल का सब्सक्राइब ना करे होइहैं, तो चैनल का पहिले जरूर से जरूर सब्सक्राइब कर लिया जाए और वीडियो का लाइक करा जाए। हाँ बहिनी, सब्सक्राइब वाला बटनिया दबाए के जवन बाय ना करिया कर दिया। अब बहिनी, साथे साथे घंटियो दबाए दिया जाए। हाँ बहिनी, तैहा हम जैसे वीडियो अपलोड करी नई वाली, तुरंत आप सबके लगे नोटिफिकेशन पहुँच जाए। तो चला जाए बहिनी, वीडियो देखा जाए और वीडियो का आनंद लिया जाए और कमेंट में लिख के बतावा जाए कि हमार वीडियो आप लोग का कैसन लाग।